देखत गया है, देखत गया, सब नास होइ गया। आय? देखत गया, देखत गया। कहो। हाँ बाबू। अरे यार, यहीं बैठा, खेतवा में ना गया? गत रहे है। हाँ। हाँ। पारत ना रहेन है। 2-3 दिन से हम ना गा है हमू। हम गा रहे तब। हाँ, काल ओल? कल तो ना गए। इहे तो लापरवाही करत है यार, तोका हम 20 दिन बताइ दीन कि जौन तो ओका देखभाल कहे रहा बे, इतनी बड़ बड़ पियरा भय बा। रतिया दिना वहीं जाए के रही का, बतावा त? अरे रतिया दिना नहीं जा सकता, लेकिन कम से कम दिन भरे में एक आध दुई चक्कर तो मार सकत है। चला जा, चला वहीं चला जा। चला हम जाते हैं, कम से कम मान के चला 3-4 दिन लाग जाए, हो सकता। पैसवा वहीने भरे जाता है का? चुप रहते आप, पहले तय होए, अबहिने दे देब उनका बिना भुइँये लिखाए पैसवा। देखा अब, जब देखा हूँ कहाँ तक जाए के पड़त है। बा तो कुछ झंझटी, लेकिन अगर लहि जाए तो 2.5 बीघा भुइँ बा। पूरा तय तमाम कइ लेहा, तबे पैसा लेन देन वाला काम करे, नहीं जनता है, अब आजकल फंस जाए पैसा, तो फिर मिले उले ना। अरे, तो हम इतनो पागल नहीं ना। हाँ, ओका देख ले। पैसा ना है, हम कागज पत्तरा। चला, हम जाते हैं फिर, आए? चला, ठीक। हाँ। जाई, चला जाई खेतवा, नहीं पियरवा चढ़ डइहे सही सही साँड़। सही त बा पियरवा। बबुओ फालतू दिन भरे में 10 दाएं जा खेते, जा खेते, रून्हा बांधा है तो कान के इनके चल लेती है। चलता ही बाबू के। हाँ, आवा, ऐसे चलता ही बगियो में, कहे थोक तरा आवा। ए यार, वो करी हैं। कैसे प्रताप? हाँ। ये है पेड़वा? हाँ। हरा तो है यार। तोरा हम जाता ही खेते यार, तो तुहूँ सब। खेते का करे जाता यार? पियरा रखावइ के है यार, हमरे बाबू जानता है, कहाँ बाहर कहन लखे रहना है, बहुत मरी है और। तुहूँ यार बताया, पियरा ना है, पियरा कतो जिन जा, जौन अटरे जानता है, चला आओ, के चढ़ लेते पेड़े पे? अरे खा लियो जा, फिर चली। चला जा, जा, चला। जा चढ़ा, लेकिन जल्दी तोरे, हम ज्यादा देर रह ना पाउब। दू ठी हमका दे भैया, दू ठी, दू ठी। अरे जुतवा उतार दे भाई। खेतवा हमरे चला जा। रुक जा यार, हट। पहले कहता, देखा हो। अरे ये यार भाई यार। मुड़वा जिन गिरा दे है यार। प्रताप। मीठ है। कच्चा है यार। बहुत मीठ है यार। जा यार, खेतवा पे चला जा यार। किधर का? अरे पियरवा हमार देखे आवा यार। जाते हमरो हिस्सा रखे रहा। हाँ, जा यार, पक्को, पक्को रखे रहबे। हम वहीं बड़को, हम चलता ही तोरे ना, हम चढ़े ए, चला, ठीक है, जा। उतरा के हम चलाओ चली। खेते तक जाया पूरा। आ यार, ठीक है। उतरी? उतरा कबो में चला के एमा। एमन मीठ कम बा। मजा आई ना? आवा। चली हमा? वाह, हमन चलाओ, चली। आवा। ई लड़किया ऐसे कड़ी मार के का जानी कहाँ चला जात है। पहिले हम जाई खेत देखि आई, ओकरे बाद। अरे, अरे राम हो, ई तो नास होइ गया सब। हे भगवान, पूरा चरी लेहेन। अरे राम हो, अरे राम हो, सब नास होइ गया। हे राम रे, हे भगवान, अरे राम हो, हम चार दिन का चला गए बहरे, हमार सब नास होइ गया। इतनी एहमें हम लागत लगाए रहे। हे भगवान, ई दुनिया के साँड़ आय आय मारेन, सब नास कइ देहेन। अरे राम हो, हे भगवान, का करी अब हम? ई हमार 3 बिगहा पियरा पूरी मारेन, एकदम से नास कइ देहेन। अरे राम, कुल चरि लेहेन, एक्कौ नाही बचा। हे भगवान, एका हम कहत रहे कि तै रोज जावा कर, त कहा हम का हुआँ दिना भे रही। आज इनका हम तो ऊ मार मारब, ऊ मार मारब ना, इनके हम आज छट्ठी के दूध याद दिलाए देब। ये कौने चक्कर में यहाँ। कसो कक्का, कब आया? अरे यार, हम अबहीं आए थे, हम आए रहे खेतवा में देखे, प्रताप कहाँ है? अरे, हम खेतवा जात रहे, प्रताप कैथा खात है, हमका कहीं जा देखे आवो ना, हमरे बाबू कह रहे बछवा देखे क्या। अब देखे ओखे कुछ फायदा बा नहीं। का भा, तार घेरवा द्या? तार नहीं मारेन, पूरा जौन टे चरि लेहन सब पियरवा एकदम ठूंठ कइ देहन, हे इतनी बड़ बड़ कइ देहन यहाँ। और इनका हम ससुर के नाती कहे रहे कि रोज खेते में चला जावा क्या, मारेन नास करवाए देहन एकदम से। हम 3-4 दिन के बहरे का चला गए, मारेन एकदम से हमार तो एकदम सब दिमागवे खराब होइ गया यार, हमें इतनी लागत लगाए रहे हम। अरे हमहू आवत रहे देखे, हम उन्हें कहीं जा देखे, हम कैथक जाते खाए, तनी देख ले, हमें बाबू कह रहे हैं, का बताई अब। अरे अब देखे ओखे कुछ, कहाँ बाटेन हो? अरे कैथा खात हूँ वहीं। वहीं बाटेन ना? हाँ। चल दिखाओ तो। जने और रहा। चल दिखाओ तो बताई। प्रताप, न हो तू पेड़वा पे चढ़िया। चढ़ जाई? कपड़वा उतार दी तो। ले, इहे हमू धै दे। ले, धरा, वही पे चढ़ी। यार, कैथा खाए मजा आवत है लेकिन। हे प्रताप, हे प्रताप। हाँ। वाह, तोरे बाबू यार, हे, वाह। ये। रुका यार, हे। नाही भा, तोरे बाबू आवत हम ना। ए बेटा, देख ले, ले। करे? हाँ। ये का करता है? तोहका यार कहाँ भेजे रहे, इनका केथा भी नहीं है लिया। आए तो यार हम जाते हैं। तोहका पियरा एकदम नास होइ गए, पियरा एकदम नास होइ गए। हाँ? तू हियाँ कैथा खाए आए बाटू? कौन है रे चढ़ा? उतर नीचे। तोहका हम पूरी 3 बीघा पियरा एकदम सत्यानाश कर दे यहाँ। गा तो रहे, उ ना चरा रहा तब। ना चरा रहा? ना चरा रहा? चल दिखाई। तू घरे चल। बतिया सुनबे पूरा पहिले। बतिया का? हट जा रे तै। त हट। पहिले यार काका, हम लिया का है, उल्टा हमका का हड़कावत? त बगल हुआ तू। हट। पहिले बात सुना। का बात किया? या इनका हम भेजत रहे हैं। अरे यार। दूसरे के भरोसे। रुकबे यार, हे बतावा यार। तू जा यार, चल उधर, चल तो बताई, चल, चल दिखाई तो कहाँ। चल। चला दिखावा कहाँ चल ले बा, बहुत ज्यादा। चल देख, तो कम 4 दिन, चल, चल देख, चल। देखत क्या है ई? देखत क्या सब नाश हो गया? आय? देखत क्या है? देखत क्या, देखत क्या है ई? आय? ई सब नाश हो गया? आखिर तो 3 दिन खेतवा में आए हैं, हम ना रहे तो। आवत रहे हैं। ये आवत रहे त का देखत रहा? आय? तार बांधा रहा, हम आए रहे एक दिन तो ना चरा रहा। एक दिन आ रहा, हम ना रहे घरे तो तू एको दिन हियाँ दिखाई ना पड़े हा। हम सोची तार बांधा का चल रही हैं। तार बांधा रहा तो ठीक आड़े के बरे। अब हम तोहका का कही, मारे एकदम से नाश करवा दिया तू हमारे। जूता मोजा टाइट कइ ल्या, बस खाली घूमा, इनके साथे कैथा तोरा, उनके साथे कैथा तोरा। तू गदेला लागा हा। ई सब देखत हा, मारेन 3 बीघा पियरा नास होइ गए एकदम। ई तोहका कुछ समझ में ना आए है का रे? हैं? देख, यहियाँ अगवा कुल देखते का ना आए, देखते ना ई सब। अरे ते खिया पचीसन साँड़ है, कै ठौरे खाँकब बतावत हा। अरे तू खेतवे में नाही आया, हमका कहानी जिन बतावा। आ रहे जब एक खिहो ठीक है, 50-50, 20-20 ठिहा त कै ठिहा कब अकेल? जब तू खेतवा में आया होता त इतना ना रहेन, जब लाठी डंडा से उनका मारता तो भगतन खेतवा से, लेकिन तू खेतवा में ना कर। अच्छा एक चीज ही बता, त पहिले ना आवत रहे ना खेतवा में, रोज कहत रहे हम जाई था। आवत रहे है। ई तोर बहाना मारिस, 3 बीघा के पियरा हमार एकदम सत्यानाश कइ दिहिस, समझे? चला अब आराम से बैठा, अब हाँकै के न होए, कबो एको दिन न हाँकै के होए। चला, चल। का लखत हा रे? या देख ल्या, पचासन ठिहा बतावत हा। देख ल्या, सब चर चर बैठा हा। का अब देख ली, का अब देख ली अंगिरात हा, हैं? जब ये सब बैठा हा तो पहले से जब हाँके होता तो का करबे, परबे करतेन। देखावत ही, देख ल्या, इतना हाँक लेब अकेल। नाही, पूरे 10 गाँव के मनई बटोरबे तब देख पउब्या। चला, अब जौन कइ देहेन नास त कइन देहे यहाँ, चला, होइ गे।